अब हमें ये नंगे रहन, संधियो नंगे रहन, दोनों जने लइके सो। बड़े दिन पर आउ देखाउ दुलहिन तू तो। अरे अम्मा, का करी, आज जेहर निसरित ना, बड़ा शरम आवत है जानू। का कही ऐसे नहीं तोरे शरम लागत है? अरे अम्मा, हम थोड़ुन किहे हा, आजकल मेहरारून के देखत हऊ, पता न का चस्का लाग बा, कौनो समधी के संगे, अच्छा। कौनो केकरे संगे भाग जात हाँ, हाँ, हई। हमहू सुने रहे। तुहू सुने रहो? हाँ, एक ठे पाँच लड़के छोड़ के समधी संगे भाग गई, एक ठे तीन लड़के छोड़ के ये ओ दमादे संगे भाग गई। अरे अम्मा, का बताई, मेहररुअन एकदम बहि गई हैं। अरे। अरे चस्का उन्हन के लागे, जेकरे लड़का लड़की न रहै, बियाह शादी न भराए, एक दिन लड़का लड़की ऐसन गलती करत है, नहीं होता कि चला जाए इधर लड़का लड़की, लड़का ही चाहिए। हाँ, हाँ, सही ना? बात है, सही बात है। आजकल हरामियन के शरम ना, एकदम बेहदा होइ गई हैं। बेहदा नाहीं होइ गई हैं, ओका बेहदा कह जात है, बेहदा कह जात है। अरे अम्मा, का बताई, हम तो कहत यही अपने पतोहू बचाए रहू, नहीं का पता लाग तो ओनहू अपने बिटिया के बियाह करे हैं ना, का पता ओनहुन भाग जाए। अरे चुप रह तू बहिनी, माँ पतोह वही घरे बाटे ही है। तोहार पतोहिया वीडियो बनवत ना, और ई नाते कहित अम्मा थोड़ा ध्यान दिहू। अरे हम बहुत ध्यान देइत, हमार पतोह ऐसन तैसन नाहीं ने। माँ बाप हम घरे बैठ करके हम आए अपने पतोह के। रोज देखा, रोज। पहले बाप महतारी बियाह करे बिटिया के, सोचें कि हमार बिटिया गई बा, पता नहीं ससुराल वाले ओकरे कैसन हैं, कैसन नाहीं हैं। और आजकल बेटवा के जब माई बाप बेटवा के बियाह करत हैं ना, जब बेटवा जइहीं घरे में सुहाग रात मनावे बिना जौने रात कहीं, सुबह समझा घरे में जात हैं, माई बाप के जो धुकु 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 करत हैं कि हमार बेटवा सही सलामत बा कि नाहीं बा। आजकल देखत ही है, बियाहे जात है, हमें लागत अचरा में जहर गठियाए जात ही, रात भरे में पियाई के उनका स्वाहा कइ देत ही। एका तो हमहू सुने रहे हैं, बाकी तू हमसे काहे कहत हऊ? हम बैठी रहे अम्मा, कुल बतिये सोच सोच के ना हमार दिमगवा एकदम पकत रहा। हम के चलत हई अम्मा के लगे, अम्मा के बताई, अम्मा के घरे बिटिया पतोह हईन, कम से कम अम्मा भले से केतनो सही रहइं अम्मा, लेकिन ध्यान दे के चाहे। अरे हमार पतोह बहुत अच्छी है। हाँ, उही के नाते हमहू जानित अच्छी हईन अम्मा, आजकल सब अच्छी रहतिन। अब बतावा, जे चार चार लड़किया के माई होइ गवा बा, बुढ़ाई दइया भाग जात बा, ओकर का मनसेधू के संगे सोचा पहिले, वो अपने मनसेधू के संगे रह के चार लड़किया होवाई के फिर भाग जात हईन। जौने बुढ़वा लाए भाग के जाती हईन, कौनो जवन के लाए बेटवा के बराबर लाए भाग जाती हईन, अरे का उन्हन के भरोसा का कि उन्हन जिंदगी भर रथा पे बैठाई के रखे रही? अरे जौन हे समधियो संगा भाग ना, वो तो बने बुढ़ा बाटे, आ ये तो भाई जवान बाटे, ये का का बेशरम भई बाटे। अरे मारा कोन्हर के लाज शरम नाई ना कुकुरियन के। हमार त मना कहत ना ऐसन। ए सहेली, बोरिया को जिन बारा। ई कलयुग में का होई वाला बा अम्मा, हमरे समझिन में नाई आवत जानू। हम तो सोचत सोचत पगलाइ जाई। अच्छा भाई, तू हमार दिमाग जिन खराब करा दुलहिन, तू जा अपन काम देखा, हम अपन काम देखी है। हम जानत हूँ, अबे जौन है समधिवा के संग नाई भाग गई देश के माई। हाँ। का रहा कि कहत रहिन ना कि हम समधी और समधिनियन दोनों आए रहन कोर्ट में देखे है, और जवाब सवाल होत रहा। हाँ। कहत या कि हम अपने नैहरे अपने भाई के लगे गए रहे, अपने भाई के लगे रहे, और ये हल्ला कइ देहन कि समधी लइके भाग गई। इहाँ से इहाँ तक गंगा जमुना खूब बहावत है। अब हमें झूठे कहे, अरे झूठे क्यों कहे? तब से उनकर बेटवा आए कहत या कि हम सब, हम जौने रूम में सोई था, हम अंदर वाले रूम में गए, हमार मम्मी नहु नंगे रहन, समधियो नंगा रहन, दोनों जने लइके सोवा रहन। अब बतावा, बेटवा जब महतारी के सामने ऐसन बोलत है, ओसस महतारी के नाक दरे चुटकी भरे पानी मर जाए चाहे रानी। सही बात है, वह ना? रंडी होइ गई है खियारी कुल। हाँ। ए माँ, दो ठे एक खराब हो बेटवा जाए। का है और समधिवा का है, बेटवा का है, सोनकर अपन खून के खून कहे कि ऐसे जब कहे सा, ओकरे बाद ओकर जी जो समधिवा रहा, कहा था कि ये सब झूठ है, झूठ है, मुझे फंसाया जा रहा है, झूठ है। ओकरे बाद तब से ओकर मेहरारू खुद कहे, समधियो जो मेहरारुआ रही, समधिनिया, हाँ। कहा हम खुद पकड़े है, हम ऐसे कह के गए कि जाते हम घूमे और ये रोज संझा के, रोज शनिवार के जाए, सुबेरे आवे, ओकरे बाद हमें वहीं हमरे फुआ के केहू बताए कि रहत रहन, वहीं हम गए। जब रात में गए, ये भागत रहन, इनकर वीडियो भी रखे है। अब बतावा, माई मामा गलतियो करत हन, उल्टा बेरी सीनाजोरी करथन कि हम करइ नाहीं ही, बतावा। बिटिया बेटवा भगवान। देखा दुलहिन, तोहे एक बात बताई दे। बच्ची भरे बार नाई तोहर आदमी, देखा तोहू संभाल के रहू। अरे अम्मा, छोड़ा, हमही बतावत या, और हम तो ये सोचित ह, हमरो बिटिया बेटवा हन, भगवान अइसन दिन कभौ न देखावइ, और लेकिन जवन हरमियन जात ये, उन्हन के परिवार के रचकौ लाज शरम। बतावा, समधी के लइके चली गइन, मजा मारत हइन हरामजादा, बुढ़ाई गई, उनके बेशरम होइ गई हइन। और उनकर मनसेधू बतावा त, दुइ बेटवा हन, एक बेटवा विकलांग बा, बतावा। अरे मोरी माई रे। कैसे वो मनसेधू बेचारा वो बेटवा के परवरिश करे, कैसे सेवा टहल करे, बतावा। अरे तो विकलांगो के लेके चली आई होती रंडी वो। ओकर लइके जातिन त कैसे मजा मारतिन समधी संगे, इहो सोचे रहा पहिले। कैसे मने के मना कहा थे कि जाए आवे के ये, अब अपने से ना रोज के रोज ई कुल सरकार के कुल देन है, जहाँ चार जने के चपेट में ले ना, सबके सब सुधर जाए। सरकार लेकिन तो ये चपेट में ले ना, उ चाहत दुनिया ओराए, रोज सब मरात हन, कटात हन, ओ ड्राम में भराई गयन, केहू मनसेधू रास्ते में रह जात हन, परदेस आवत हन, और यहाँ माई दूसर दूसर लइके आपन फरार हइन, मजा मारत हइन। मिला ये समझ लेना, सरकार के राज आई चुके और राज अरे अम्मा, पूछा जिन, दिन भर मोबाइल में देखी ना, हमार जियरा उबिया जाता। मोबाइल जिन देखा करा। तो बैठी रहे, हमके चलते अम्मा से बताई बिल्कुल बतिया। अच्छा चला ठीक बा, अब हम चला थे थोड़ा गाजर खने के बा। ठीक बा अम्मा, जा। हाँ, चली थोड़ा गाजर खन ले, नहीं तो लड़के जइहन ना, संझा होता है। ठीक बा, जा अम्मा।